अरे कहूँ 2 मिनट चैन से बैठ लिया जिन करो हो मनफैला देवी, टट्टी पेशाब करब भारू के हो तू। बोलो का पैड़े पैड़े रटत हो, हरदम महान रहत हो। अब बोलती हो कहने बोला ई। हम ई कहत रहन पांड़े कि जब हम मरि जाई जाओ तो तू का करबो? अतका शुभ शुभ बोलती हो मनफैला देवी, कहाँ तू बिना मतलब के बात सोचा करत हो? तू मर जाबो तो हम पगला जाब, एकदम मैं पागल हो जाब। काहे मने हमरे मरे के बाद तू दूसर बियाह न करबो पांड़े? लेव, जब कही था कि हम पगलाइ जाब, तो पागल मनई तो कुछु कह सकत है। बियाह क में चार छह बियाह कह सकत है, पगले कौन भरोसा है मनफैला? चार छह बियाह करबो? ना, ना, गनती नाई गनई कही था। जैसे पगलाइ जाब तो भाई अब पागल मनई के का ठिकाना। उ चार छह करे, 10, 20, 50 कइ लिया। जैसा बुद्धि विवेक रहबे न करी, तब अब आखिर करब का तोहरे बिना हम? तू रहत हो तो का हाँका डाँटा करत हो, तब अब तू रहबे न करबो, तब के हाथ पकड़े वाला रही हमार? यह मियाँ में कही थे, तू यका अदरवाइज ना लियो मनफैला। जैसा अबहीं तो तू मौजूद बाटियो मौके पर ना, तब ये कुल बात सोचे के कौनो कौनो तुक ताल बनते नाई है। बिला मतलब के चीज तू सोचा करत हो। ई मरे वाला विचार तोहरे मन में कहाँ से आई गए? नहीं, नहीं, हम यही लगा दे, मरे वरे नाई जाइत है, लेकिन अब तो जैसे मनई का भरोसा, आजकल देखते हैं, वो केहू कौनो पता ही नहीं है, जवान जवान मनई पुट से गिरत है, वो खत्म होइ जात है। वही मारे हम सोचें कि सब फरियाई लेई तू से पहलवाई। ए, तू मरबो दादा, तू पूरे गउँवा का अयोध्या पहुँचाए के बाद जाबो। इतना नीक करती कहाँ टारे बाटे गजोधर पांड़े कि तुहसे पीछा छूट जाई। मरे के बदिया तू हमें सुख से नाई रह देबो, हमें ओकर पूरा भरोसा बा, मनफैला देवी। तुहें आज से थोड़ा हम जानी था। कुछ कहे हो का पांड़े? फिर उहै बिना जरूरत के बात कही चालू कइ दिहू तू। अब तो कहब तब मोठवा हिली ना, जब मुँहा से आवाजिया डंडियाई तब जानी नाई पइबो तू। अब या तो है कि बेमतलब के बात कही न करो, चलो कुछ गोझिया गुलगुला निकारो, खाई चैन से। ये आज बरस बरस के दिने त्योहार जगावे के शुरुआत न कइ डारो तू। चलो घरे चलो। काहे मने हमरे घरा घरा हुआँ गोझिया गुलगुला नाई मिला होई तुहैं खाए खातिर? घर वालन का नाम न लियो ना, अब बहुत भारी बवाल होइ जाई हियाँ। और सारे दलिद्दर अपना खाई लिए, मन का पहिले पेट भर जाए, हमें का ससुर लोग खवाई हैं। अताए पंछी सारे कम कर, मुँह बंद के रे, उनका सार लोग का कौनो जिक्र जो तोहरे जबानी पर आइ गा ना, तो बस सारा पितकोप हमार तोहरे वही खोपड़ाई भरा जाई अब। और बस हम निक के होली जाग जाई आज के दिने। झूठ तो बोले ना पांड़े, हमरे घर वाले एहमे नाई कि तोहे पानी धानी ना पूछे। जाओ बिना मतलब के बात कही किया तो बस जो पितकोप लाग जाए का बताई देत है। मने पितकोप लाग जाई तो का हमें तू उजार देबो? चली है हमें धमकी दिया है। वो सारे कमकर हैं तो हैं, भूजा छोर हैं तो हैं। के सारन के मारे मुतन के हैं पांड़े आज के बाद। अब तू तो निगाह के सामने दूर हो जाए, दूर हो जाओ, नहीं तो मैं भुलाई जाब कि तू क्या हुआ हमार। अब जिंदगी कागज फाड़ बहा के यही जगह ही। अरे हमरे भैया, अम्मा, बप्पा सभै तुहें एतना मोहात हैं। अब कस काव कर डारिन तोहरे साथे पांड़े? फिर उहै बिला जरूरत के बात कही छाके है, कही था याद न देवाओ, याद न देवाओ, नाई तब अब हरबा हथियार उठा लेब। अब चला जा, बोला देब सबका एक लाइन से मार के का बताई देत है। हमरे बौंडली भैया फिर तुहें कुछ कह दीन का? बिना चार छह झापड़ खाए लेहे तू नाई मनबो का हो मनफैला देवी? चली जाओ यहाँ से, चली जाओ, कही था वहीं गनीमत है, नाई अब्बे हमरे हाथे कुछ अनर्थ लिखत है आज। अरे शिव, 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 शिव। का हो पांड़े जी, का तू आज होली के दिने बवंडर ठाने हो भैया? काहे अनरथ करे में लपटियान हो पांड़े? हे बाबू हे, यहरिया देखो पांड़े जी। अरे पूछबे न करो काका, ऐसा छीछालेदर ससुरार मिली है कि रामो राम, न लीलत बनत है न उगिलत। आज महीना भर से मत फोने फोन धइ के पेले रहे कि चला आओ, तोरे साथे होली खेले क है, यह करे क है, वह करे क है। तमाम मने दुनिया के बयम्मर बतुमानी अब फोन कइ कइ के। हम कहे लाओ चला जाई ससुरार हुआ, कहत है तब इनके बात काहे टारी। यह सोच के काका चला गयन। तब का भा पांड़े जी? अरे कुछ पूछबे न करो काका, पहुँचन न पानी न दाना न बात न बात कही, एक बाल्टी कचड़ा उठा के बहा दीस पिठिया सार बही पार बहला। और कह देई, वह समय बहुत कुछ अदब लिहाज हम जोगाए नाई, वही नलियन चढ़ बैठा हुआ, सार का लिदिया निकाल ले वहीं। एकदम खोपड़ी खराब होइ गया काका। 9000 रुपये के मटका के कुर्ता पहिरे रहन, एकदम बेकार होइ गया, दुई कौड़ी का। अपना तो सार फटीचर जस टहरत है यहीं मस्किनवा बाजारी महिया, जैसा भिखमंगा क्यों हुआ है। दूसरे के ही कहाँ देख पइहैं नीक सूक कपड़ा, मटका के नाम न सुने होइहैं ससुर लोग। हम मारिन बताओ, एकदम रद्द कइ दिहिन हमार कुर्ता, कौनो तरीका होए? ई तो बहुत ज्यादा गलत बात है पांड़े। मैं बताऊँ, जब रंगे से होली खेलत है, सब रंग अबीर गुलाल या का कुल लगावत है, अब ई कवन तौर तरीका हुआ कि उठाए कचड़ा बहाए दियो केहू के पीठी पर? उ तो कहा तू रहो, बर्दाश्त कर ले गयो, तो तोहरे जगह ही चिरौंजी लाल पांड़े होते ना, तब वही नलिया में रगड़ रगड़ के अधमरा कर देते वन भाई। ठीक बा, खैर अब जवन भाई तवन भबाई किहिस भाई, अब सार हुआ, वनहै छोड़ के कैसे रह पाई? संतोख कइ लियो पांड़े जी, संतोख कइ लियो। वही संतोखवा के नाते हम चुप्पे चला आएन है छोड़ छाड़ के, उनका सार के पानी तक नहीं गरासन है। बस यह जान लियो कि बहुत कुछ सोच के बहुत दिन का खर्ची छोड़ के वन्हा चला आएन है, नहीं तब तो तीसर मनई होत ना तब आज कत्ल कर दे पांड़े। अब होली खेले खातिर कतल फौजदारी तो का करबो पांड़े, कुल ठीक बात नहीं है। खैर अब चला आयो है ठीक ठाक शाम कुल, तब चलो प्रेम से बैठो, कुछ गोझिया वोझिया खावा जाए, बात का यहीं कर जाओ खत्म। ना, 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 खत्म तो करबै न करिहैं पांड़े यका। हम अगुअरब, आजू से दिन गनइ शुरू करब और जहिया व सार देख पड़ गए, वनके पाछे पूरे गाँव भरे कुकुर छोड़ब। हमार चला तो साँड़ बहल्ला छोड़ दे कि मारी डारे का अंग भंग कर दे सार कवन है। अब यतनो अत्याचार ठीक नाहीं है पांड़े, जैसे सार हुए तोहार ना, तब उनका 100 खून माफ करे के पड़ी तुम्हें। अपने मन से करबो तब करबो, नाहीं तो जबरदस्ती कर डारे के पड़ी भैया। यही से बात का खत्म के है, फायदा है। तो चली बैठब, तेका कुछ गोझिया वोझिया खावा जाए प्रेम से। गुस्सा थूक देव भैया, बहुत ढेर रिस क्रोध ठीक है नाहीं। आही काका, हम कसम किरिया खाए के आएन है, मन है चैलेंज दइ के आएन है कि वह मोहारे हमरे पहुँच भर जाए, अपने गोड़े ठाढ़े ठाढ़े तो नाई जइहैं, कौनो कर्मे नाई जइहैं, मगर चला गए तब संकटा प्रसाद का औलाद नाई गजोधर पांड़े। अच्छा ठीक है पांड़े जी, अब चलो, चलो, चलो मोहरा बैठो, वहीं बातचीत कीन जा, हियाँ राहिम ठीक नाई लागा। चलो चली, चलो, रिस लाग बाय तोहरे, तो पानी धानी पीबो, अब खोपड़ी ठंड हो जाई, चलो। जीजा पा लागी जीजा, तू कहाँ रहे इतना देर से जीजा? बताओ, 2 घंटा से ही मोहरा बैठे बैठे हम झुराई गयन। अगोरत अगोरत हमार आँख खियाई गए जीजा, कहाँ अटक गए रहो तू? तै सारे हमरे मोहरवा काहे चला आइस रे? आँय? बहुत नीक टहल किहौ तू हमरे मोहरे पर आइके बवंडली। आजू तो तुहैं पता चल जाई कि केहू मान बभने के बेइज्जती करे का परिणाम मिलत है। रुका तू, रहा 5 मिनट तब बताई तुहैं हम। अरे अब तू वैसा बिना पानी धानी पिए भाग ठाड़ भयो जीजा, तब बप्पा हमरे कहिन कि गोझिया गुलगुला कुछ खाबे न किहिन, पांड़े लइ जाओ उनके घरा दयाओ, यही नाते हम चलाएन जीजा। अबहीं तक तू रिसिहाय परा बाट्यो जीजा। अरे अब होली का त्योहार रहा, थोर बहुत यमहन चलत है जीजा। होली के त्योहार है तो केहू के ऊपर गुहगलीज बहा देबो सार नहीं का, हाँ? नरदह कचड़ा बहा देबो केहू के ऊपर। रहो, रहो, तोहार हम सारी होली अब्बे निकाल के बहरे धर जाइत है। ना, ना जीजा, तू एका अन्यथा ना लियो भाई। जैसा जब तू पहुँचो हमरे घरा, तब हमरे सब कुल होली वोली खियल भर रहन, जतना रंग मेहावर खरीद के लइके आए रहन, कुल खतम होइ गए रहा। यही मारे हम लड़कवन से कहन ना कि जाओ थोड़ा कचड़ा धरा बाय, वह लाओ। तो वह कुल सारे सुनबे न किहिन पूरी बतिया कि हम इंजन कचड़ा मंगायन है। बस वह सारे वही नरदहवा में से एक बाल्टी कचड़ा भर के बहाय दिहिन जीजा। उ जवन कुछ भय तवन जान लियो कि रामो राम कहब तो हम गौ किरिया खा ली, गंगा गौरैया उठा ली, गलत फैमिली में भय रहा, जान बूझ के नाई भय रहा जीजा। मैं देखो का सारे के बहल्ला का झूठ बोलत है, साफ है, सब कचड़ा रहा, उ नरक के गन्हात रहा सारे नहीं के। अब चुप्पे रहा, नहीं तो बवंडली अब रामो राम बताई, बहुत नीक जगह ही ठाड़ हो। बीसन लाठी मारा, देख कह के बताई देत है, जाओ झूठ बोलो, अब मार वहा देबे ही। बा जीजा, तू सुनता ही ना, यहाँ तनी तनी बाती पर यहाँ पितकुआ लाग जात है तोहरे। वैसा नाली हुआ तब अब लड़के वड़के नाई दूर जाए के मन करते, वही नलिया मा लाटरिन माटरिन कर जात है, यही नाते उ गन्हात रहा हुई जीजा। अब होइ चुका है, उ कुल 2-3 घंटा के पहिले के बात हुआ, तू अबहीं तक हुआ लइका ढोवत बाटे, अब छोड़ दिया जीजा। तुहूँ गजबै हिम्मती मनई हो, हो बमंडली भैया। मैं बताओ, एक तो उनके ऊपर कचड़ा बहा दिहो, वह थोड़ा नाई बाल्टी भर कुराई दिहो धई कर, ओकरे ऊपर से आए हो बताओ तो कि मन लड़के लाटरिन करत रहे। और जब रहा जो जौन नाई जानत है तवन ना बताओ उनका। रहा काहे अपने जीव का जहमत मोल लेत बाटे तू भैया? वाह काका, हमरे दीदी के रहते जीजा हमार रोवा न टियड़ कर पइहैं, तू जीव के बात करत हौ। उ थोड़ बहुत रिसिहा परा बाटे, अब थोड़ा देर बाद ठंड होइ जइहैं। बवंडरी भैया, तू चलो बाहर बैठो, पानी धानी पिया, न जौन बोलत हैं तौन बोले दो, चलो।